जेठनी कहई छोटी पानी भरई दा, पानी भरई दा, छोटी पानी भरई दा। जेठनी कहई छोटी पानी भरई दा, पानी भरई दा, छोटी पानी भरई दा। गोरी कहई नहीं उठई गगरी, वही बगिया में गोरी चरवई बकरी, वही बगिया में गोरी चरवई बकरी, हाँ, हाँ, बगिया में गोरी चरवई बकरी। अरे पारो दीदी, काव करतिया हा तू? चला संझा होइगा। अरे बहिनी, देखतिया हा, ये हमार भौजी जौनी है, चार पाँच दिन का गोबर बटोर के धरे रहीनी कि अइहें पारो पथिहें। अब ये देख लिया, अपने घरे तो करबे करी, और यहू ना छुट्टी मिलत हमें। आओ रे चमेलिया, आओ, बैठ। कहाँ तक गई रही से? का बैठी दीदी, हमका टाइम वाइम नाय ना, चली घरे चूल्हा बारे के बाटे। नहीं तबे तहार भौजी तो एक दिन के तुहका, अबे हमार भौजी तो अबे डंडे लेके पहुँच जइहें। जानू, चली। तो एक दिन का आई है, हमार तो रोज रोज के इहे करथन बाय, काव करी? यही के मारे तो हम नैहरे आइत नाय, आ तू हरदम आए यही बटुरी रहत हियो। आए, जौन तुहे करे के बा अपने घरे करो, ससुरे करो, जहाँ पउबू। ये का पउबू, चाहे इतना मर लियबू। ई तो हम आज मिनहा नाय करेन, कहीं जा गोबरा पाथ दिया, नहीं तो हम करी धरित ना। और वैसे दो तीन दिन अगर हमका बताए दीन टहल ना, तो हम हियाँ से एक दो तीन होई लियबै। हाँ, नहीं तो कोई भी काम थोड़ा है। काव करी दीदी, हमार करमवे वैसन बाटे। न बाप महतारी के राज में सुख पाएन, न भाई भौजाई के, न आदमी के, न सास ससुर के। का जानी कौने कलम से हमार लिख उठा बा किस्मत, भगवान लिख दिहे हैं। देखा चमेली बहिनी, बुरा ना मानियो, लेकिन ये तहार रहे कौनो इज्जत नाई बाय, जानियो। मुँहा पे भले न कहा मनई बहिरे बहिरे के, भौजइये भई बा तू जानती हो, लेकिन गाँव में केहू ऐसन नाई ना कि जे ना कहत हुए, जे ना थूकत हुए तुहे कि यही आए आए परी रहत हिन, केहू पुछत्तर नाई ना। बहिनी हो, अपने ससुरे रहबू, अपने घरे रहबू, चाहे मार खाए के, चाहे गहारी सही के, लेकिन जौन है केहू हुआ कहे वाला ना रहे कि हाँ तू काव करे हियाँ परी यहाँ, जानियो। फुरा दीदी तो सही कहत हइस। अब हमहू सोचित हन ये होलिया ओलिया होई जाए तो चली जाई, फिर आउब आउब ना आब। अब वहीं परी रहबै, चाहे मार खाए के चाहे गारी सही के। फुरे दीदी कहत हइस त ये कौनो इज्जत नाई ना, चाहे जितना कइ लियई, ऊपर से अपने गदहरन का दे दइहें जौन चीज लइहें खाए पिए का, और हम ऐसे टुकुर टुकुर ताक करब, और दइहें ही ना कौनो चीज, आँखी ना देखौतीन। यही से तो कहित हन कि हियाँ रहे कौनो फायदा नाई ना। अच्छा चल, तहिका दियर होती बा, अब हमहू पाथब वाथब ना, थोड़ी पाथे ही है ना, अब काल वाल पाथब। हाँ, नहीं तो घमो चला गा, अब मन नाई लागत है। चला आओ, चली घरे, भाग चला जाए। राम नाम नदिया सुगम बही जाय, यहमा केहू केहू नहाय। राम नहाने, लक्ष्मण नहाने, अरे शंकर नहाई लियै डमरू बजाय, यहमा केहू केहू नहाय। अम्मा हो, ले आई का देखे रहा, जाई खाना बनाई ले आई, कब से पिपियात है। आओ, चला, आओ, चला, हमार भैया, आओ, तापा, आओ, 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 चला। ई बताओ, एका टोपिया ओपिया ना लगाए पाई हूँ? वैसे नंगे घूमत बाटे। जब लागे गवा जाड़े ना, तो तुहू भगबू, और गदहरा आउ तो भगबे करे। पहिनाए रहन है, लेकिन निकाल निकाल फेंक देता है, तो हम काव करी? लो इनका बैठाओ, जई ले आई चाहिए, हाँ, बनी बाटे। आज ही हमहू तापब, जाए आई बाय, मम्मी हमका मारी ली। अच्छा ताप लियो, अब मारे काहे ना? तू बताओ, टोपी ओपी फेंक दियत हो, जाड़ लाग जे भैया। अच्छा बता, हाथन से तापो, नहीं तो जर वर जाओ। यारी बैठो। पाए लागी काकी, और ठीक है ऊ? हाँ भैया निरहू, बना रहा जिया नीके रहा। आओ बैठा ताप लिया। अरे काकी, बढ़िया दहकाई है यू। अरे भैया, बड़ा जाड़ लागत रहा, हम कहेन लाओ बारी। जनबे करत है, बूढ़ पुरनिया मनई का और जाड़ लागत है। नहीं नहीं काकी, फिर जड़वा होतउ बाय ना, अब घमावत रहबे करी सी दिना भय, मुला हवैया रहा है बहुत, यही से। अब देखा काल घाम निकरत है कि नाही, आज इतना बयार बही बा, कहूँ काल फिर ताई न लिए। हाँ भैया, हवैया तो बहुत तेज रही है। और बताओ निरहू, गेहूं वेहूं ठीक बाटे? हाँ काकी, अबहीं तो सब ठीक है ठाक बाय। अलुइयो अब सोचित है 5-6 रोज में आपन खोदी, और जौन है थोड़ी और पाक वाक जाए तो, काहे से कि अबहीं कचवा से बाय, अबहीं खाइन भरे खोदी थी। हाँ भैया, वैसे तो हमारे वही खिचड़ी एक रोज से लगा लाग है थोड़ थोड़। हम कहेन थोड़ थोड़ ले आओ खोद के, ना हुए कम से कम खरीदे के तो न पड़े, आपन जौन है खाए। केतना मोल लिए मनई, मोल लियत लियत तराजू के तौला चीज आँखी नाही लागत। ले बड़कऊ, चाय पी लिया, ले अम्मा चाय ले लिया। लावा भाई, दखिनहा ले आवा, लावा पी लिए भाई। अब जड़वा तो लागे बा, ऊपर से चाय मिल जाए तो का बात यह है। अरे भैया, बिना चाय चलत नाय, सुबेरे संझा दुई टाइम चाय तो जरूर चाही। तो भैया बिना दूध के तो बनी बा, दूध वूध बाय नाही, जनबे करत है, के रोज मुँह ले पाई। कहन कालीन चाय बनाई डावा करा, हमन अदरक कूट के जौन है डाई दिए, काली मिर्च पीस के डाई दिए, बहुत बढ़िया चाय लागत है गुड़े का। अरे गुड़े के चाय आए, तब तो हमार मनपसंद चाय मिली बाय। मम्मी, हमहू लेबै चाय। लाइत है भैया, लाइत है।